ए बड़की जिज्जी, एकाठी गौनई उनई गौतू नाय, निक नाय लागत बा ऐसे, वहइयो तो नाय लागत बा जरई जाए। ए बड़की जिज्जी, एकाठी गौनइये उनइये तंची गौतू, मन मनसायन होत, वहइया नाय लागत बा। ठीक है बहिनी, हम सुनावत हई, मुला पुरवाई लिया जाओ दोनों जनी। हाँ, हाँ, जिज्जी, तू टेंशन ना ला, तू कढ़ावा, हमरे सबही पुरियाई लियबे। अरे मोरी बहिनी बलम रतिया रोए, हे मोरी बहिनी बलम रतिया रोए, बलम रतिया रोए, सजन रतिया रोए, हे मोरी बहिनी बलम रतिया रोए, हे मोरी बहिनी बलम रतिया रोए। जब हम जाई बहिनी अपने नैहरेवा, जब हम जाई बहिनी अपने नैहरेवा, जब हम जाई बहिनी अपने नैहरेवा, अपने नैहरेवा, हाँ, अपने नैहरेवा, जब हम जाई बहिनी अपने नैहरेवा, जब हम जाई बहिनी अपने नैहरेवा। हे मोरी बहिनी कमरिया के टोए, हरे मोरी बहिनी बलम रतिया रोए, हरे मोरी बहिनी कमरिया के टोए, कमरिया के टोए, कमरिया के टोए, हे मोरी बहिनी बलम रतिया रोए, हे मोरी बहिनी बलम रतिया रोए। बड़की जीजी, ए बड़की जीजी, बड़की जीजी सोई गऊ का? अरे दखिनाही, बड़की जीजी सोई गई का गावते गावत? आ ललका जीजी बोलत बोलत ना है, हमहू के लागत बा सोई गई। ओहो, आहा, केतनी ठंडी ठंडी हवा फेंकत बा ई कुलरवा। जा बड़की जीजी, जागत रहू, मुला कई आखर गोराइन बोलियो ना। जा दखिनाही, हमरे उहाई लागत रही, मुला गर्मी के मारा निदिये नाय लाग। अरे बड़की जीजी, गर्मिया तो हमरे सबके लागत बाटे, मुला का पूरी रतिया ऐसे जाग के बिताई जाए, सोवे तो परबे करे। उहुहुहु, अरे बाप रे बाप, केतना सुकून मिलत है, बहुत आनंद आवत बा। उहुहुहुहु। ए बड़की जीजी, जवन इतनी ठंडी ठंडी हवा लेत हऊ ना, हाथ फैलाई के, हमरिन जाती, हमरिन जाती इतनी ठंडी ठंडी हवा तुमका मिलत बाटे। कैसे तोहरी जाती मिलत बाटे दखिनाही? अरे बड़की जीजी, तू नाय जानू, हमहू दखिनाही रतिया भर, दिना भर फ्रिजिया में बर्फ जमावत रहित है। और देखा, जमाए जमाए वही कूलरवा में भरत रहित है, तब जाए के इतना ठंडी ठंडी हवा फेंकत बाटे हो। अरे ललकी, चाहे जवन हुए, मुला बहुत आनंद मिलत बाय। हाँ जीजी, बर्फियो डारी थे वहाँ में, और ओकरे बाद पनियो भरी थे कूलरवा में। हाँ, ना तो जवन गरम गरम हवा फेंके तो मुँह झौंसी उठे। हाँ, ई नहीं के, बड़ी हँसी लागत बा तोहरे सबके। उफ, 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 उफ। अरे, जैसे लागत बाटे कि शिमला में बैठी है, शिमला में। जान ला कि आज बहिनी इतने दिन के बाद हम बढ़िया सुकून से नींद भर के अपने सोउब खूब। आज जान ला कि बहिनी एक दाँव खटिया परब त हम हिलब ना। आज बहिनी बहुत बढ़िया नींद हमका आए। आहा हा हा। जानत है ललकी दखिनाही, इतना गर्मी हमरे छिटकत है, इतना गर्मी हमरे छिटकत है कि हम पूरा पसीना से एकदम लथपथ होइ जाइत है। जब खानवा वानवा बनाई के निकरी थे ना, तो जान ला कि बद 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 पसीनवा चुअत है हमरे। तब बताओ जीजी, खानवा वानवा में तहार पसीनवा चुई जात हुए। हाँ? अब बहिनी, जब इतना गर्मी हमरे लागत है तो चुई जाते हुए, का करबे करी? भागा जीजी, तब तो गर्मी में तोरे किया कौनो चीज मुँह में ना डारे लायक बा। बहिनी, ना डारा कहाँ, हमरे इतना बाढ़े बा कि हम सबका कहत है, "ला तू मुँह में डारा, ला तू मुँह में डारा।" हाँ, नाही तो। बहिनी, गर्मी लागत तो का करबे करी हम? आ जीजी, जान तो तोरे काहे इतना गर्मी लागत है? इहे जवन तहर मोटापवा रोज एक एक तिल बाढ़ा करत बा जीजी, यही क मारा तोहरे महन्ना गर्मी छिटकत है। औ जीजी, चर्बिया दिन ब दिन तहार बाढ़त जात बा, तो गर्मी लगबई करे। अब भागा, तोहरे हाथे के तो कुछ खाए लायक नाय न दादा। ई पसीना वसीना चुआई के बनाई देती हो अबू। अब भागा जीजी, आज के बाद तोहरे सबके घरे ना आउब हम। इहे तो हम सोचते रहे बे कि तन्हने आपन हमका मिनहा कइ दे कि हम ना बनाई वनाई ये गर्मी भर, और तन्हने बनाओ खियाओ हमका बढ़िया से। बहिनी, मौका मजा आ जाए बैठे बैठे खाए के मिले मियर मियर के, न बनावे के पड़े न चनावे के यही गर्मी में। ललकी दखिनाही बना बना देइहैं हमका। ओ, बड़ी कस के नींद आवत बा रे ललकी दखिनाही। चल सोई जाओ जा। हमरे बड़ी कस के ओंघाई लाग बा, सोई जाई। हे दखिनाही, बड़की जिज्जी सोई गई, न हुए कुलरवा तंची अपने ओरिया घुमाई लेवा जाए। हाँ, तंची हमरो हवैया लागी जाए। कुल हवैया तो बड़की जिज्जिन की ओरिया जात बाटे। हाँ, ललका जिज्जी, हमरो बड़ी गर्मी लागत बाटे। अब बड़की जिज्जी कुलरवा का मुँह अपनी ओरिया करे हैं। हमरो मन कहत बा घुमाई लियाई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए कुलरवा तंची हमरी ओरिया घुमावे दा। ए ललका भतार काटा, don't touch my cooler. Cooler हम खरीद के लाए हैं, तो हम सोउब कूलर के लगे। आई नहीं के, हमरे तो चर्बी चढ़ा बा, तब हमरे मानो गर्मी लागत है। तोरे सबके कौन चर्बी चढ़ा बा, जौन तोरे सबके इतना गर्मी छिटकी बा? और देखा ललकी सोई के, बोलत नाई ना, और तोरे बहुत गर्मी छिटकी बा। सोई जा चुपाई मार के, बोला ना कुछ। हे ललका जीजी, ललका जीजी, लागत बा ललका जीजी सोई गई। ले बहिनी, हमरे सब सोई गए, हमहिन जागत है अबहीं तक। सो अब तब तहर बताई थे घौला रहू। हाँ, बहुत टंगरी पसार के सोवती हो, कूलर के हवा लेती हो। अब सोई जाबू ना, तो कूलर कुल अपनी वार कर लेबे। हाँ, तब लिहू हवा। ना, पर पोसपन करा थी, ये लइके आई तो ये लगाए के सही है। हमरे सबन के लगे जौन एक्को चूर हवा ना आवे कूलर के। लागत बा मोटकी भैंसिया सोई गए। देखा केतना आनंद से सूती बा। इतना खुश सब है कि सौतो मा हा हा हू हू करे हैं। रुकी जा, अब तार खुशी छीनी थे हम। की रहा है, अब तार खुशी हमरा फुचक्कर करी थे। लागत बा मोटकी भैंसिया गदहिया सोई के। इहे मौका बढ़िया मिला बा। हाँ, कूलर अपनी ओर खसकाई लिये। उठ दखनाही उठ, आपन जुगाड़ लगाई ले फटाक से। फूंका परे जाए, यतना बहिनी भारी बा कि खुसकतै नाई ने। ललका जिज्जी अउती तो है सकत घसक ही जात है। ललका जिज्जी लागत बा खर्राटा भरती है। हमें लागत जवन इहे पनिया भर दिया रहन, वही के नाते ज्यादा वजन होई गए। ए दादा रे, कहूँ मोटका भैंसिया जागत तो नाई है? नहीं बहिनी, जागत तो नाई है। चला अपनी ओर घुसकाई ले, सोई आराम से। जोर लगा के हाय सा। अरे दखिनाही, जौन काजू बादाम और एक एक लोटा दूध पिया थू पूरा दिन, ओकर ताकत लगाई ला। कूलर खसकाई ला मजे से, धीरे से कर ले से मोटकी न जाने पावे, तब्बे यार सोए के मिले। बस, बस पहुँच गई। ओ, कूलरवा बंद होई गया का? बहुत गर्मी लागत बा, कैसे? ठीक है, देखी तो लाइटिया कहूँ नहीं चला गया। ई देखा, भतार काटौ के ज्यादा होशियार चंद बनी है। कहे कि हम सोई गए, उठ के तुरंते कूलरवा अपनी ओर घसकाई लिहिस। देखा न के, कितने आनंद से वल्ली है। बैरू की तहर बताई थे भतार काटौ नहीं तो। हाँ, तहर यतनी जोर रति होई गे, हमार कूलर अपनी ओर घसकाई लियो। जब मन कहत बा कि इनके ऊपर चढ़ी बैठी, पता ना कौन घसकाइस कूलरवा, पता ना ललकी घसकाइस कि दखिनाही घसकाइस। काम ना ठिकाए, एक काम करी, कहूँ पहिले हम छुपि जाई। हाँ, तब देखी कौन सरकाइस कूलरवा। जे सरकाए होए उ बोलबे करे। तब जो कूलरवा अपनी ओरिया उठ के सरकाई लेबे, तो जे सरकाए रहा होए फिर उठ के सरकाए हो, तब बताई थे हम। फूंका परे जाए, काहे तनी गरम लागे लागी। और देखा, कूलरवा अपनी ओर फिर सरकाई लीस मोटकी, तब्बे तो सोचत है काहे इतना गर्मी लागत बा। लागत बा कूलरवा अपन ओरिया सरकाई के बड़की जिज्जी गई घर में पानी पिए। अब हम अपन ओरिया कई लेई तो सोई जाई आराम से। या देखा, ये भतार काटौ हो। सब तो इन्हीं के ऊपर रहा हमका। मुला कन्फर्म नाई मालूम रहा। अब तो इनके खैर नाई है। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ हऊ? अरे बड़की जिज्जी, हमहू पानी पिए उठी है। पानी वानी पी ली हो? बड़ी कस के औंघाई लागत बा हमरे बड़की जीजी। कहो भतार काटा घुंघटा है, तहार घुंघटवा नोचि डारी है। तू पानी पिए उठी हो कि कुलरवा अपनी ओर घसकावे उठी हो? जैसे हमार तंची आँख मूनी का, तैसे तहार दाँव लाग गए। फट्टा अपनी ओर सरकाई लियो कूलर। का समझा हो कि बड़के जीजी के पता ना चले? रुकी जा, रुकी जा, अब्बे तोहका हम पानी पियाई, तोरे बड़ी पियास लागी बा। हे बड़की जीजी, खाली तोहरे कुलरवा ना हुए, जानू कि ना? जवन चीज ये घर में आवत है, वो सबके रहत है, एक्के मनई के अकेले ना रहत है। जब कूलर सबके हुए, तो हवैया खाली तू ही लेबू, हमरा सबके ना लागे एक्को बून। तू अपन सोई जाऊ कूलर हराई के, तो हमरा सब अपनी ओर घुसकाई लिया, हमरा तंची हवा लाग गए, कौन पे जहाँ कह दिया, कौन हवा बुराई बा, मारे घुसकुआ भई हो। ऐसे सबके हुए कुलरवा, के अब तो चवन्नी दिया रहा कुलरवा लावत की, मांगे तो रहे सबसे, कि आज चला सब जनी अपन लगाई लिया जा कुछ रुपया, तू लगाया कुछ रुपया, लड़का लगाई लिए, और सब जोर बटोर के लाई लिया जाए। केहू के एक्को नवा रहा है, एक्को चवन्नी केहू के नाई निसरी है। अपने नैहरे से पैसा मंगाए, अपने माई से कही के, और कैसे कैसे जोर बटोर के हम कूलर खरीदे। तो चली इनके सबका दे दी लगाई के फरफराई के सोवई है। तो चवन्नी के दिया ना ना कूलर में, और कूलर हुए हमार, कूलर हुए हमार, आज तब हाथ लगाई लियो, मुला आज के बाद हाथ न लगाओ हमारे कूलर का, नहीं फोड़ देब तोहर मुड़वा, बताई दिया था। का कहू मोटका गदहियो हथी नंदनाऊ, तू छुए के बात करत हो, हम अपनी ओर घसकाए के लगाई ली है, देखी तो काऊ कही है तू, काऊ करबू हमार तू, तहार हमका डेढ़ ढाई बाटे, कि अब छुआ बना तू मना कइ दियबू तो। का, छुई तो देख है, का कर दियो मोटका, का करबू हमार? Don't touch my कुलरवा, कइ दियन दखिनाई भतार काटी। तो तुहर खैर नाई ना, रुकी जे। कूलर के हवा खाबू भतार काटो, कूलर के हवा खाबू। ले तू, ले तू खाए भर के ले आज। ले, तू ले ले, तू का जाने हो? हमका मार के नहीं सही जाबू तू, तार हम बर्दाश्त कइ लिया बे, बहुत बर्दाश्त की दखिनाही। अब ना केहू के बर्दाश्त करी है। जब भतार काटो, रुकी जा तू, अब तहार कचुम्मर बनाई थे। हाँ, खाई भतार काटी, छोड़ दे हमार जुड़ावा। ना छोड़ा, ना छोड़ा मोटका गदहिया, उछारी लिया तहार भाषा से आज। मोटका भैंसिया, तू हिन कूलर के हवा खाई जाना थो, तू हिन मनई हो, हमरे सब मनई न हुई। ले, आउ ले ले। छोड़ दे, छोड़ दे भतार काटी, छोड़ हमका। अब्बे तहार आज कचुम्मर बनाई दिया, बिल्कुल जा बताई दिया थे तू। ले, ले भतार काटो, भतार काटो, ले, खा कूलर के हवा, आउ खाबो कूलर के हवा, और अखिए हम फोड़ देहन। हाँ, जौने हमरे चीजी पे तोर आँख न पहुँचे। कूलर वासी है, कहे भतार से मंगाई लिए थी। वो चीज हम लइए आई थे, यानी कि सबके आँखियों धंसी जाते हमार सामान। एक हमार आँखिए फोड़ देहन, ना रहे आँख, ना हमार सामान देखी है। अरे मोरी माई, अरे मोर दादा, अरे हथिया नंदना हमरे ऊपर चढ़ गई थी। अरे बचाओ ललका जीजी, अरे राम हो, अखिया, अखिया फोड़ दीस। अरे ललका जीजी, हमरे ऊपर बड़की जीजी चढ़ गई थी। अरे बचाई ला हम्मे। अरे भतार काटियो, इतनी रतिया की कवन रावण जुद्ध करे हऊ दूनों जनी? काहे कट मरे जात हऊ ददाई? बोल, बोल तो फिर हमार कूलर छूबे? अबे अपने साइड बोल। अच्छा, ई कूलर के लइके महाभारत करे हई दूनों जन। गरमी तो हमरा बहिनी बहुत लागत है। ला भतार काटी, तोहरे सब आपन रावण जुद्ध करत जा, हम ही उठाए लइ जाई, लगाए के सोई आपन। सब आपन काटत मारत जाए ही ना। हाँ, नाही तो। पहले अपने कोठरी में है, हाँ, और सिटकिनी मारी लेबे, और सोबे आराम से। अरे छोड़ दे मोटकी भैंसिया, छोड़ दे, हमका छोड़ दे, नहीं मार जाए, निकल जाए। इतनी कुड़े के जाती, छोड़ दे। उतर मोटकी, उतर हमारे ऊपर से। अरे भैया बहिनी, क्या बतावत ना जाए कि हम लइके गए हैं कुलरवा। हाँ, कटे मारे भतार काटिन गए हैं। तब एक्को घड़ी जो कहा कि शांति से रहे और रहे दिए, दिन हुए, रात हुए, यानी कि सबका सुझाए न पड़े। जब भी देखा, मार, पीट, पटकी, पटका, झोंटा, नचौवल, पटकौवल करे रहिए सब जनी, खूना खच्चर।